हमार मन, हम चाहे जौनिक जाई। लागत बा बहुत मालदार आदमी बाटे। अब चलते एका फंसाई ले, फिर ऐसी झटकब। लागत है चिरई फंसी यार, लेकिन खूबसूरत कुछ भी हो, चिरई बहुत एक नंबर। बहुत ज्यादा तुझसे प्यार करी थी। अच्छा, कितना करा था? कोहला से नापी, परई से नापी, खांचा से नापी, तराजू से नापी, किसी नापी? फोन नहीं है हमरे पास, देखो तब बताओ। अरे यार, फोन का अगर मांगत हम खुदहूँ तोहरे पास चला आई, फोन का संभाल के रख्या। ओ, सो स्वीट, कितना अच्छा है तू। अरे बताओ वाली चीज ना होए तो? अरे बताऊ तब तो लउबाय। अंदर वाला चाहिए, और का चाहिए? अरे जात नहीं, भैया वहीं पूछिए कहीं, अबे पेपर दे गए वहीं है। भैया के मार दे गोली। हम तोसी बहुत प्यार करी थे। आई हो दादा। या देखा, गुटखा झोंक लेन, भट्टा से मुँह, भट्टा से गुटखा झोंक लेवा करा मोहन, ठीक बा? अरे तो दिन दाँत भर देखा कैसे भा बाटे, कोढ़ बैठे मारे के। अरे तो बहिनिया काहे गुस्सात गया है? तू बकर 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 तो गुटखा खात रहवे हर दिन सा। एक आठ ही खा लेते। हम जाते हैं स्कूल पेपर दे। पेपर है का? हाँ। परीक्षा दे? हाँ, परीक्षा। अच्छा, बैठ, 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 बैठ। बैठ परे। बिट्टी हो। हाँ भैया। इतना बढ़िया तू पढ़ लिया कि पूरे जाना जिला में इतना टॉप आ जा। अच्छा। कि अगर टॉप आज फर्स्ट मार देबू ना, तो का स्कूटी खरीद देबे हम। भैया, तू टेंशन जिन ला, ठीक बा? हाँ। हम तोहार नाम रोशन करब, ठीक है? नाम रोशन करा और फर्स्ट डिवीजन आवा, तोका आईएएस पीसीएस बनाऊ। चला बिट्टी। और जौन तोहार मोछवा बा ना, तनी तनी उ नीचे ना हो, ऊपर ही जाए। अरे तब तो हम चाहते हैं ऊपर हो जाए मोछा हमारे। हाँ, ठीक बा। और भाई नहीं, बाप सब करा, बाप है हम, बाप। ठीक भैया, हम कुछ कहा थे का? हाँ, तोका इतना मानी थे। तो हमको पता है, माना थी ना हमका। बिट्टी हो। हाँ भैया। तई गुड़ खाए, पानी पी लिया, गुड़ खाए शुभ होत पगली। हम गुड़ उड़ ना खाबे। भाई देब एक कंटा तो तुम खरीद के दिया ले। ए भैया, हम गुड़ ना खाबे। चल तू खा पहले, खा ले। हम ना तनिके खाबे। खा ले। अब ई शुभ चीज होत है। ले पानी पिए। अब जाई? पानी पी पहले। अब पानी ना पीबे, अब जाते देर होत बाटे। और ढेर के लुबुर झुबुर ना सुनाई चाहिए। ठीक हो भैया, तू सहूर से टेंशन ना ला भैया। हाँ, सहूर से जाओ, सहूर से आओ। और तोका फर्स्ट डिवीजन मरबू ना, स्कूटी खरीदब तोका, जान ली। स्कूटी? हाँ। पक्का ना? पक्का। ठीक बा। ठीक। अब जात ही हम। ठीक, जा, जा, आराम से जाओ। ठीक बा। का बताई, आज इतना अच्छा मौसम बाटे कि पूछा ना। गाना याद आता है, आज मौसम बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। No, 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 no. No, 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 no. Bye. Tata. I love you. I love you too. Bye. Tata. I love you. का बताई यार, हमरे बाबू कहा दी खेतवा में मार चिरई, एको चिरई हियाँ ससुरी दिखाती नहीं है। हाँ? का यार, कुछ नहीं। कसो, कसो, कहाँ रेलत चली जाती है? ए, तू के है चिरई कहा था? हम लड़की है। ऐसे चली जाती है तू, हाँ? नुकसान कितना होता है, देखत यह है? हमार होत बा का? सही कहू, हमार हवाई जहाज। तोहार हवाई जहाज ना होई, ठीक बा? हाँ। फालतू ना बोला। तब ऐसे कैसे जाती है? अरे, तय सीधे से आराम से जा तू, देखत ही हमार सब नाश कइ दे कुल। तो हम का करी, नाश हो जाता है तो? तो कैसे नहीं, ऐसे चली जात रहो, तय देखत ताकत जाए के चाही। हमार मन, हम चाहे जौनिक जाई। चला, कौनो बात नहीं, जब तोहार इच्छा जा, कौनो दिक्कत नहीं है, नुकसान ऐसे ही। अच्छा, ये बतावा, कहाँ गए रहू? पेपर ओपर दे गए रहू का? हाँ, पेपर दे गए रही। काहे, कोनो दिक्कत? नहीं, कौनो दिक्कत बा नहीं। एग्जाम चालू है का? दिखात नहीं बा, दत्ती ले। अरे, तोहार हमका पूरा दिखाता है सब, वो कोई दिक्कत नहीं है। चला, ठीक है, तो कल इधर से आउबे? चला, ठीक है। कौनो बात नहीं है, फोन सोन तू लेहन नहीं है कुछ, तो का बताई। काहे, देबा का फोनवा? अरे दई देब हो, काहे ना देब? लागत बा बहुत मालदार आदमी बाटे, अब चलते एका फंसाई ले, फिर एसी झटकब। लागत है चिरई फंसी यार, लेकिन खूबसूरत कुछ भी हो, चिरई बहुत एक नंबर। एक तो बहुत धूप लागत है। तो फोन वोन का कैसन का बतावा? फोन नहीं है हमरे पास, देखो तब बताओ। अरे यार, फोन का अगर मांगत हम खुद हूँ तोहरे पास चला आई, फोन का चीज है? चला ठीक है, ले पकड़ा। हाँ, और संभाल के रख्या। ओ, सो स्वीट, कितना अच्छा है तू। सही में? चला ठीक है, कौनो बात नहीं है, तुम शाम के फोन लगावा जी, बातचीत करा जी, हमहू लेट होता है, चला निकला जाए। ठीक बा, जाथी ना। ठीक, बाय बाय। टाटा। ऐसे चीज अगर केहू पाइ जाए सर, वो हम मोबाइल का यार और कुछ आदमी दे देत, लेकिन हमरे पास कुल मिला मोबाइल ये रहबे भाई। 25,000 के मोबाइल देहे तो देहे, का दिक्कत ये है? गेहूँ चाउर बेच के बाबू अगर चाहे दो चार जूता मरबो करिए यार, तब वो ऐसे चिरई खाती सब कुछ दे देबे यार, सब ठीक है, चला जाए। हम तोसे शादी करना चाहित। हम तोसे शादी उदी ना करबे। ना करबू तो हम जहर खा ले, बता देते। अरे बाप रे, पागल है का? मजाक कैसे करत रहे? हाँ, तोरे बिना हम जी ना पाउब, बताइ देते ही। हमहू तोसे शादी करब। तोका पाइ गए, समझ हम स्वर्ग पाइ गए। अरे बाप रे, ये बात है? हाँ, हम बहुत ज्यादा तोसे प्यार करी थी। अच्छा, कितना करा था? कोहला से नापी, परई से नापी, खांचा से नापी, तराजू से नापी, किसी नापी? अच्छा, तू रहा जब नापे उपे के, ठीक बा? हमहू तोसे बहुत प्यार करी थी। सही? और का? तोरे पापा कुछ बोलिहें तो ना? पापा का बोलिहीं यार, जब हम राजी हैं तो पापा का बोलिहीं, भैया का बोलिहीं? चला ठीक है। अच्छा, तू ठीक से बैठा पहले, समझेंगे? काहे का? हमरे पास यार, हमका शॉपिंग चला करावा। शॉपिंग? तोका पहिले का चाहत रहा, हम चल तुरंत तोका शॉपिंग कराई। का अब लेबू? तो कहा थी तोसी। हाँ, तो चला ना, का चाही तोका? लाली लेबै। हाँ, ई कहाँ मिला था? मार्केट में मिलता, और कहाँ मिला था? अच्छा, मार्केट में मिलता, हाँ। लाली। और बिंदी लेक बा, हाँ। काने के लेक बा, हाँ। पाउडर लेक बा, अच्छा। काजल लेक बा। चला, कितने कितने कहाँ? हजार हजार की हुई हैं। हाँ, हाँ। हाँ, और बताओ का चाहिए? लिस्ट बनाए देते ही। अरे, और कुछ चाहिए हमका। अरे, का चाहिए बताबू? अरे, बताओ वाली चीज ना होई तो। अरे, बताबू तबे तो लउबाए। अंदर वाला चाहिए, और का चाहिए? अंदर वाला चाहिए? कै ठी चाहिए? अब कै ठी का चाहिए? चला, उहेन बतौबे ना। चला, तोका दू ठी दियाउब, तीन ठी दियाउब, चार ठी दियाउब, पाँच ठी दियाउब, बा। तोसी निक मनई के है फिर? तो का इंच लागत? अभी तो लागत। अरे यार, चला वहीं बता दे, तोका ना जरूरी बा का, हियाँ बताओ। तोका नाप लेत बताई। अरे, ई का करत कहते, चला हुआँ बताओ ना। अच्छा, ई बतावा। हुआँ अगर केहू नापे वाला ना रहा तो हमहीं तो रहबै। अरे, तू ही बताए दे, तोका ना तो लई लिहा तू अपने हिसाब से। अंजाद लेत ही 32, 36, 32। कहत है चला वहीं दिला दिया हमका, ठीक बा? यहाँ बताओ, बताओ ना हम। औरो कुछ चाही? नहीं, और कुछ नहीं। अरे, औरो कुछ लई ला। नहीं। कहत है। हाँ। जौन तू ये डढ़िया रखाए हा, एकदम अमिताभ बच्चन तेरा लागत है तू तो। ए, अमिताभ बच्चन ना, अमिताभ बच्चन के बाप ही अभिषेक बच्चन। अच्छा। न जान तो जान लिहू। आज जान के बताइ दिए ना, जान गए। हाँ, अमिताभ बच्चन के बाप अभिषेक बच्चन ही। अच्छा। हाँ। तब बतावा, चली फिर घरे हम? ए ना, जाए ना दे। अरे जाए नहीं, भैया वहीं पूछिए कहीं, अबे पेपर दे गए वहीं है भैया के मार देब गोली, जाए ना दे। अरे पगलई है का तू एकदम, छोड़ा हाथ, जाए द, हमका देर होत बा। शॉपिंग ये कैसे चलबू फिर? अरे चला, जब हम टाइम निकाल के चली अउबै। कहाँ तक जा जी हो? अरे जाए तो नहीं, भैया का कहिहैं बहिन। भैया भौजी का मारा गोली, चला करिया गुटरुक घूम। पगलई है का तू एकदम? का भा? ई का बाटे गोली मारे वाली कौन बात है? हमका जाए तो देर होत बा बहुत। गुटरुक गू करवा सा। अरे कुछ जिन करा, हमका जाए देर होत बा घरे। अब हम जात ही घरे, ठीक बा? ए जिन जा। अरे जात ही। जा। KLPDD पे। माई कहिन जाए आलू खोद लावा, कभू वहाँ तक खोदे नहीं रहे यार, बड़ा चटपटा खाए। का हो, का करत है? और हो करेजा? का करत है? कुछ नहीं, कुल देखा ये सब आलू उलू। अलुइया तू काट डाए यहाँ, का बने एकर? उहे ई जौन कुल बनत है चटपटा वटपटा। अच्छा। उहे बनावे के इरादा में रहे, लेकिन हम कबहूँ करेन नहीं यही करिए। एका तो कहाँ लेके टहरत हा तू? इहे चला आवत है, बेचारा बहुत अच्छा है, हमरे संगे हम खेते बारी में आवत जात रहत है। अच्छा। तो कैसन? आई गए, तू बुलाए रहे, आई गए हम। हम तो नहीं सोचत रहे यार, आई जाबे। चला ठीक है, आई गए तो। पागल आ का तू, बुलावा हम आई ना। अरे वाह, तो फिर आलू तो यार, यह सब बेकार हुई जाती है सब। हम तोसे कुछ कहे चाहत है। का कहे चाहती है, बोला? का कहे चाहती है? बोल दी। बिल्कुल बोला। बोल दी ना? हाँ, बोला, बोला, बोला। हम तोसे बहुत प्यार करीत। आय हो दादा, सचहू? यार, झूठ बोलब का हम?